नैहरे जिन जाओ, ये ना तोहार नैहर, ये है तोहार सासुर। जौन हमरे पास आधा कुटिया, जौन हमरे आए, तोका हम आधा दे। अरे बिट्टी, जानत हो घरे की स्थिति, हमके जाए तनी घूम टहर आए बहुत। कहाँ से वो होते, उनके पता ही नहीं चली, 5 साल होइ जुआ, का जनी कहाँ बिलाइ गएन की। अब बैठे भाई। ठीक है दुलहिन, जा जौन अटे चली जा, चली आओ लेकिन। ठीक है बाबू, जात ही फिर। जा, लेकिन दुलहिन के दुख नाहीं देख जात, काव कही, काव न कही। बाबू। हाँ। जात ही घरे हम। अब काव कही दुलहिन, हमरे कुछ कात नाहीं बनते, समय खराब है, अब काव कही। का करी बाबू, जाए के मन त नाहीं कहत बा, वहू सब दुनिया भरे के ताना मारत हन, लेकिन अब अम्मा को थक मारा जाए के पड़त है। जात ही कुछ दिन रहबे, फिर चली अउबे कहीं। या मनसेधू पता ही नाहीं बाटे, सज धज के आवत हिन, रंगाई के आवत हिन, उल्टा सीधा सब कहत हन, लेकिन का करी बाबू, इहो अब रात रात उबियाई लगबा, जाए कुछ दिन घूम टहरी आई। हाँ दुलहिन, वो तो हइये है, जब समय खराब रहत ना तो सब ऐसे कहत हैं, जब समय बन जात तबे आदमी पूछत है, नहीं तो नहीं। अब वही जान ले घर बना है, जान ले संसार बना है, नहीं जान ले कुछ ना बना है। हाँ बाबू, देख ले हमहू सबके, आज कई साल होइ गए, 5-6 साल से सुनत सुनत हम बहुत उबियाई गए ही, लेकिन अब अम्मा के मया के मारा जाई थी, नाहीं तो हम तो हुआँ बिल्कुल न जाई। हियाँ बोलबे करत हन, उहू सब बोलत हन आरी बगल के देख के कि आई यहाँ रंगाई के, रंग झार के चलत हिन, उकरत हिन, का करी? हाँ, दुलहिन के बतिये ठीक है, लेकिन का कही कि जौन अटे कि जब समय खराब है तब का कही, जब अपने जौन अटे समय खराब होइ गए तो का कही। ठीक है दुलहिन, जा जौन अटे चली जा, चली आओ लेकिन। ठीक है बाबू, जात ही फिर अउबे हम जल्दी। हाँ, हाँ, जा। कुछ कहत ना बनते, ये जान ले कि दुख देख के एकदम जान ले हम हिरास गया है। कहाँ से वो होते, उनके पता ही नहीं चली, 5 साल होइ जुआ, का जनी कहाँ बिलाइ गएन की। अउबे नहीं भाई। ठीक है, अब का बताई हम। चल रही हूँ, अपने बाबू से मिलूंगी, भाभी से मिलूंगी, उनकी सारी तकलीफें, परेशानी बहुत सारी है, पूछूंगी। भाभी, और सब ठीक है? कहाँ जात हो? जात रहे घरे। मैं तो आई तुम लोगों से मिलने के लिए, तुम लोग जा रहे हो। का करी बिट्टी, जानत हो घरे की स्थिति, उनके जाए तनी घूम टहर आए, बहुत मन उभत रहा, लेकिन अब आवती है, अब आइ गई है, हमका पता ना रहा। जब रहूंगी, चले जाऊंगी तब जाना। ये जान ले कि कुछ कहत ना बनता, ये जान ले कि आँखों से आंसू आ जाती है। बिटिया पतोह बहुत जगो है कहीं, जब जेकर समय बिगड़ गया तो फिर जान ले संसार में क्यों नहीं। अब कई दिन पार करत, देखा का है नाटे से। दादा जरा। नाटे, ता बहुत लंबी उम्र है। का दादा? अब तोरे नाव लेत रहे बेटवा। सही? हाँ। हम जानबे ना भाई। ओ, जौन बतिया कहे रहा है। हाँ, हाँ। लड़कों वाली। हाँ। तो एक जगह है, अगर देखत हो बात बनत हो, बना लिया फिर। बेटवा, हो जात बात तो ठीक है रहा ने। हाँ। हाँ, जानता है, दुख ना देख जात पता लेकिन दादा, एक कमी है। का? ओके बियाहवा भा रहन है। हाँ, हाँ। मेहररुआ छोड़ के चली गई। अच्छा, सब चीज रफा दफा तो आए ना? हाँ, रफा दफा सब कुछ है, खाली थोड़ी उमरिया ज्यादा है बस। हाँ। हाँ। हाँ, वो बतिया ठीक है। चल, कुछ भी हो, लेकिन कम से कम दुइ रोटी खियावे, इज्जत करे। ई कम नहीं कमात तो दादा। हाँ। पैसा कमान तो माने में बहुत आगे है। हाँ, हाँ। खाली थोड़ के उ रहा न, तैसे मेहररुआ चली गए। ये कहा दी बेटवा, हाँ। दुलहिन तो हमरे जौन अटे वहीं गई नइहरे। हाँ। तो आई जाए, कल जौन अटे आई जा, ली आई के। चलो ठीक है, कल है आ जाबे। हैं? हाँ ठीक है, बात कर लेबे संझा कहीं। हाँ। जैसे होए फिर हम सुबेरे आके बता दिए, बोला लिए उनका जी। अच्छा ठीक है, ठीक है। हम जात रहे खेते उर्द तूरे। अच्छा, अच्छा। हाँ, तो सबही गा लड़कवा ना, तो हम कहीं जाए तुरा लाई, तो देखिन बैठा रहा तो अकेले, तो हम कहीं लाओ दादा से मिल ली, जौन बतिया कह रहे हैं, चला दी, देखी बात बन, नहीं तो बना लीन जाए। नहीं, ठीक है बेटवा, सुना, हाँ। ई बतिया जौन अटे, अबे हम दुलहिन से ना अपने कहे है, लेकिन थोड़ते या कि अब का वो अपने मोहे कहिए तबे हम करी बियाहवा। नहीं तो सही नहीं है। हाँ, हाँ। हम लोग सोचे के जान लो नहीं बिटिया है। हाँ, ये तो है। चला जाए दादा फिर हम। हाँ, हाँ, जा। जाए, चला जाए, हाँ, हाँ, दादा जरा। हाँ। बेटवा जौन कहे ध्यान में रख के। नहीं, ध्यान है दादा, हाँ। ठीक, ठीक। नाटे हमरे जान ले कि एकदम बहादुर आदमी है, जेका जौन कह दे बात एकदम पक्की रहत है। ई बिना जो अटे नाटिक हम मानबो करी थे। जान ले कि नाटिक हम जान ले बहुत इज्जत करी थे। नाटिक जौन बात कहि दी जान ले एकदम पक्की बात करत है। मनसेधू हाँ एकदम जान ले। और कुछ न कहबा। जाई चला जाई तनी हम दुकानिया कहती हम चाय साय पी I, कहीं नहीं दुलहिन अरे चली गए, हाँ, घर रहे के परे, नहीं तो क्यों सारे ना बच जाए, बहुत दिक्कत है। जाए के मन नाहीं है बिट्टी, लेकिन अब इतनी दूर से आई है घरे पे, बबुआ अकेले ही हैं, चला लौट चलत ही और बहुत जान ला सुन सुन के जीव एकदम हो गया है। बाबू नमस्ते। नमस्ते बिट्टी, कैसे? ठीक हो? हाँ, हाँ बिट्टी ठीक है। दुलहिन कहाँ बा, कैसे लौट आओ? का करी बाबू, बिट्टी मिल गई ना, अब इनका अकेल छोड़त ना बनते जात ना। अब आप अकेल रही, अब इन्हें खातिर तो जो ना हमरे खातिर मिले जुले आवत हिन, इन्हें जान ला हमार सब कुछ है। अब इनका छोड़ के हम ना जा सकित ना, अब जब तक रही रहबे फिर बाद में देखा जाए। चला ठीक है, भले चली आओ, हम जात रहे चाय पिए। अब जो चलो बाबू, चलो हाँ, घर चलो। अब ना जा पिए, अब चला घर पिए। ये जान ले, खुशी हो, ये जान ले, दुलहिन एक दुख दे, कम से रहा इतना है। बाबू, मुझसे भी तो नहीं देखा जाता, तभी तो मैं आई हूँ। हाँ, वो तो है। बहुत टेंशन होता है वहाँ पे, सोच सोच के भाभी के लिए। हाँ, हाँ। का दी दुलहिन? हाँ बाबू। जा तनी चाय बनवा, काली वाली तनी पी लिए घूंट, अब ना जा बाजार। ठीक है? ठीक है बाबू। हाँ, हाँ, जा बनवा। ठीक है, टेंशन जिन ले, तू जा बनवा। ये जान ले बिट्टी, कुछ कहत ना बनता है, इसे संझा सवेरे निगरत ही दुलहिन तो इसे जान ले कि खूने का आंसू रो बाबू, मैं कुछ बात करना चाहती हूँ आपसे। का बिट्टी? भाभी थी इसीलिए नहीं बोली, मैं चाहती हूँ भाभी की सही शादी ब्याह कर दो, ऐसे नहीं चलेगी उनकी जिंदगी। हाँ बिट्टी, जौन कहत ये बतिया सही कहत ये, ये हमहू सोचते हैं। 5-6 साल हो गया, भैया का पता ही नहीं है। हाँ, हम ही सोचते ही ये दुलहिन कहीं रिसिया न जाए। हम सोचते मैं बात करूंगी उनसे ना। हाँ, हम सोचते ही कतो कइ देब बियाह शादी, अपन जा रहा है। तुम्हारी नजर में कोई हो तो देख लो और कर दो। कदी बिट्टी हो, उ ले आ फोनवा। हाँ, फोनवा ले बाबू। हाँ, ले, हाँ, ले, ले। या ये नंबर पर फोन लगाओ बिट्टी तो। अच्छा, ठीक है। लगा भाई। हाँ, हाँ। हाँ, ई पे लगावा। लग रहा है बाबू। हाँ, लावा। तेज कर दे बिट्टी, तेज कर दे। हाँ दादा। हाँ, हाँ, नाटे। हाँ दादा, जरा। का तई? हाँ। चीन्हता बेटवा? हाँ, हाँ। सोनू दादा बोलता ना? हाँ, कहा थी बेटवा हो? हाँ। लिया के चलावा, रफा दफा कइ दी। तो आइ गे पतोहिया दादा? हाँ, आइ गे, आवा जो रटे, जात रहे नैहरवा, लौट आया, आवा इब देखवारी करा दी। चलो ठीक है, जाई घर कपड़ा पहिली, फिर आई, काहे दूर तक खेतवा में रही ना। हाँ, हाँ, उनका सब काहे है? हाँ, उनका फोन करके बोला ली, ता ना आ जाइए भाई। चला ठीक है, फिर बोला ले फिर। हाँ, ठीक है। ठीक। ठीक, हम कपड़ा पहन के आई तान घरे से, हाँ? ठीक है, ठीक है। ठीक दादा। अरे ले बेटी। हाँ, जा घरे में जा, जा। हो गई बात बाबू? हाँ, हाँ, जा, भौजी तनी बताए दू, है। ठीक है। कुछ बाबू से कोनो बात है, दुई मनई बोलाए। बता दूंगी। हाँ, हाँ। मेहरारू हमका एकदम अच्छी चाहिए, जो नहीं, घर बेटवा, मेहरारू तुम्हें जौन मिले, नंबर एक के मिले, बहुत बढ़िया, संस्कारी। एकदम घर सुधार, मेहरारू हमका एकदम ठीक ठाक चाहिए। नहीं, एकदम सही है। एकदम कर्तव्य चाहिए। हाँ, कर्तव्य। बिट्टी, ए बिट्टी है। क्या हुआ बाबू? काते बिट्टी हो? क्या हुआ? जौन काते उनके निमरुक दुआरवा, हाँ। वही टाइप देखवारी होए, और भौजी का अपने कह जाओ। ठीक है, आप चलो उनको बिठाओ। हाँ, हाँ, मैं ठीक, आती हूँ ठीक। पानी वानी लेके। अरे दादा। हाँ, काजी, ननके? हाँ। भैया हो, हाँ। घर नहीं, ये आज जान के निमरुक दुआरवा। अच्छा, हियाँ? हाँ, आवा। आवा ये बेटो, आवा ये चलावा, गाड़िया से लेता आवा सब कुछ। आवा इसे। हाँ, आवा। चला, तू तो खड़ा हो गया रोडवा पर। आवा। आवा, चलावा। नाटे हो? हाँ, काका। आओ बैठे। आवा। हुआँ थोड़ा से दूर हो, काहे नहीं, कहीं जानते बैठे भी ना। हाँ। दरअसल बात यार, हुआँ थोड़ा का बताई, बैठ भैया। बहुत हुआँ मसा काटत है, तनी ये खुल्ला रहे। हाँ, यहाँ साफ सुथरा है, वहाँ दुआरो ऐसन कि उ रहन, कूड़ा करार रहन। हाँ। हाँ। आओ, रुक जा बोले। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी। काका। हाँ? देख लिया, ये लड़कवा आए। अच्छा, अच्छा। हाँ, अब देख लिया। क्या हुआ बाबू? का दी, बिट्टी हो? हाँ। जो टे, वो कुर्सी लेता हुआ। अच्छा, ठीक है, कुर्सी ला। बिटिया हुआ है। अच्छा, बिटिया हुआ है। हाँ। तो जो रात हुआ। अच्छा, दिल्ली में जो रात में? हाँ, हाँ, हाँ। हाँ। का करे, इधर चली आवत या अपन हफ्ता नहीं, 15 दिन ठीक पे। कहा, बहिन बिटिया ही काका, अगर बहिन बिटिया ना आई है तो कहाँ बात बनत है? ये जान ले कि इनके दुइ जने के बहुत बनत है। हाँ, हाँ, नंद भौजाई के बनत है। हाँ, हाँ। हाँ, लगते है वैसे है। हाँ। और हम ही कहत रहे ना। लावा, और रंग वाला भी। हाँ, लावा इसे। बैठ, कुर्सी पे बैठ जा सबको। अरे ठीक है दादा, हम तो घरे के मनई है। हाँ, नहीं, अब मान ले। बैठ जाओ भैया, तू पे बैठ जाओ, बैठ, ए पे आवा। बैठ जा बेटा। हम तो कौन दिक्कत, हम तो घरे के मनई है काका। हाँ, औ ठीक आटे जो आटे। हाँ। का तई सब रफा दफा होइ गया है ना? हाँ दादा, सब रफा दफा होइ गया है। हाँ भाई, देखा जौन आटे कि अबे हमहू थोड़ा संकीय माई देखा, सोचते कौन तरह बन जाए। अब भाई देखा, जानकार बहुत है, जौन कहबे तौन खाना पीना सब बनवत ही। ये जान ले कि बिटिया से बढ़ के हमरे लिए और कुछ न कहबे। नहीं काका, वो तो हब्बे है। हाँ, और बिट्टी हो? हाँ बाबू। जा भौजी के लिए आया। ठीक है। हाँ। काका। हाँ। पैसा वैसा कमात है अच्छा खासा। हाँ, हाँ, वो तो खाली देखात है। थोड़ से वैसे नहीं रहन देखा था, उड़ान है। तो मेहररुआ छोड़ के चली गए, मेहररुआ थोड़ के नालायक टाइप के रही। हाँ, हाँ। ये छोड़ के चली गए। तो बेचारे वैसे नहीं, तो एक दिन हम गए रहे उधर ही रिश्तेदारी, तो कहे काका कहूँ हुए तो भाई देखा जुगाड़ लगा, वो जैसे रोटी पोए के ताए, खाए पिए के ताए व्यवस्था होइ जाए अपन का। हाँ भाई। कहूँ से आवे तो घरे में पानी पत्ता मिले पिए का। हाँ। तो वह दिन तू बात चलावे लागत, हम कहे नहीं भी लागत काका वाली बतिया सही करा दी, देख ली होइ जाए अगर बात बन जाए तो। हाँ, हाँ, नहीं ठीक है। हाँ। और खाई ले। भाभी, चलो, बाबू बुला रहे हैं, कोई आया है घर पे। कहाँ? कुछ लोग आए हैं, घर पे आए बैठे हैं। चलो, तू बकरी उकरी खियावती है, हाँ? ये जान लिया हाँ काका। कि भाई, हम कह देखा नैहरे से भाई नहीं ना, बाकी हमहू भाई अपन बता देते हैं भाई, हमार लड़किया 5-6 साल होइ गए भाई, आइस नहीं। ओकरे वजह जो है हम सब सोचे, हाँ। दुख ना देख गो ना नहीं काका, वो तो बतिया बताते रहे, ओका तो जानते हैं सब। दुख ना देख गो, हम कहे के वहाँ का इनका बताए वही। अच्छा। हाँ, तो कहे कौनो बात नहीं ना, हमें रोटी पोए से मतलब है, कहूँ से आई बहरे से कमाए के, तो खाना पीना पानी दाना के ताए घर में केहू रहब जरूरी है। अब इतना घर बिगड़ जात है मनई तनी बिना। हाँ, हाँ। ओका तो जानते हैं। वह बात यह है ना। हाँ। बिट्टी, आवा। हाँ बाबू। आवा। ए, आ, बैठा बिट्टी। दुल्हन। हाँ बाबू। आवा यार, ये आइए। ऐसे आवा, ये कारी होइए। ऐसे रखिए, ऐसे रखिए, ऐसे हो जाते। हाँ, हाँ। ए, हाँ, हाँ, हाँ। का ते दुल्हन हो? हाँ बाबू। अब बिना पूछे काम करे है भाई, अब बिट्टी। हाँ बाबू। अब बिना पूछे काम करे है भाई, अब जोर का तो दरअसल बात यह है कि हम सोचत रहे दुल्हन हो जाए, बियाह तो आया। ई का कहता बाबू, शादी ब्याह ना करवाई? तो क्या हो गया, ऐसे थोड़ी चलेगा। नहीं बिट्टी, हम बाबू सही कह रहे भाभी। हम ई कहत है, ई दुल्हन हो, घर दुआर तो आज ओटे बन जाए, कई दिन हम सहारा देबै। अब जब अपन भाई हाँ, और का भाई, अब बोली आदमी बोलियाबो करत बहुत तेरा काका गाँव देश के मनई। चार लोग चार बात कहते हैं। हाँ। हाँ। कहे सामान एक ढकना है, लेकिन मोहे एक ढकना नहीं ना। इतने दिन से उनका इंतजार कर रहे, नहीं आए तो नहीं आए, हम लोग संतोष कर ले, तुम भी संतोष कर लो। वह बतिया ना। बाबू सही कह रहे हैं। बिट्टी, अब बाबू अकेले रही, हम बाबू को छोड़ के ना जाब। बाबू खाना पीना बनावे वाला केहू बा नहीं, हम बाबू शादी ब्याह ना करब, ई चीज अपने दिमाग से निकाल दी। नहीं दुल्हन, देख हम जौन बताई, हमार बात माना, बाप माना, तू तो जैसे कहते वैसे कइ लिया। अब बियाह जौन अटे कइ ले, बस ठीक रहे, घर बना रहे, तू यहीं टाई आवा, यहीं रहो, कौनो बात ना, ये रे जिन जाओ, ये ना तो आज नैयर, ये या तो आज सासुर। जौन हमरे पास आधा कुटिया, जौन हमरे आए, तोका हम आधा दे। हाँ, और का? हमरे के आइए, आधा अपने बिटिया के दे दे। हाँ। अरे, मुझे नहीं चाहिए बाबू, अपना रहें, इनकी शादी हो जाए, इनको टेंशन में वहाँ से आना पड़ता है। बताओ, बाबू वो नहीं टेंशन है कि बहिन आई हो, भाग भाग के आवत हो। पहले कर रही थी वैसे अभी करना। बिट्टी जाना तू, शादी बियाह होए के बाद दूसरे घरे से ना आवा मिलते। अच्छा, का तई? हाँ? दुल्हन हो? हाँ बाबू। तनी हियाँ आवा। बिट्टी हियाँ आवा। आवा। आई नाटे भैया, आवा, तनी आवा। अरे यार, नाटे काका ऐसे जगह लिया क्या कि इनके पनिया क्यों ना पूछे। चलो भाई, डिग्गी में पी ली, नहीं तो पियास के मारा मर जा।